नीक लागे ठंडी बयार नैहर में, नीक लागे ठंडी बयार नैहर में। हो पहला संदेशा ससुर जी का आया, ससुर जी का आया, हाँ ससुर जी का आया। पहला संदेशा ससुर जी का आया, उड़ जाला घुंघटा हमार नैहर में, उड़ जाला घुंघटा हमार नैहर में। अरे फुलगेना, तू कब आई गऊ? तो सोची कि हमार गनवा के पुरवावत बाय। अरे हम देखेन दूरिया से कि तू अमवा के पेड़वा चढ़ के बैठा है, यही नाते हमहू आई गए। हम कहेन देखी का करथे इतने घामे मा, और देखत है चिर्री से घाम पड़त बा। कल्लू काहे तू अमवा पे चढ़ के बैठा है? उतर आवा ना, लूह सूह लाग जाए, बीमार सेमार होई जाबा, इतनी गर्मी परती बाटे। अरे हमार फुलगेना, तुहका हमार इतनी फिकर बा, एका सुन के तो हमार जियरा गदगद होई गए। राम जाने कहा था, इतनी खुशी जीवन में पहली बार हमका मिलती बा, पहली बार। ई जान के ते फुलगेना के हमार फिकर बाटे। अई बतावा, तू हमार गनवा कैसे गाय लिहो? काहे, हमरे गाना गावे ना आवत का? तू ही न गावे जानत है। हम सोचन तू गावत है, तो जैसे एक कड़ी पूरा किहा, तैसे हमरे आवत है गनवा, तो हम कहन हमहू पुरवाई ले आई। और का? देखा कल्लू, तू ई ना जान्या कि हम तोहरे फिकर में हियां तक चली आएन। हम तो ई देखा आएन है कि के हुए अमवा के पेड़वा पर बैठा बा, अमवा तूरत बाटे, वही नाते आएन है। हमें तोहर फिकर और चिंता न कहियो रही और न कहियो रहे, जाना कि ना? एक तो वैसे करेठा है और दूसरे जोन बाटे घामे में बैठ बैठ ना और करेठा आई जातू, तब और सुन्नर लगबा। नहीं बड़ा कलिया कलूटा होई के आहे, इनके फिकर बा हमका। ई काव कह दू फुलगेना तू, तहार बात सुन के तो हमार करेजवा फाट गए, करकराई के। अब ई दुख हम कैसे बांटी आपन? तुमसे ई उम्मीद हमका ना रही फुलगेना। हम तो जानी कि तू हमरे मोह मा हियां तक धौरिया हो यही घामे मा। मुला तू औरे चक्कर लगाए आए रहुए। सोचे हो कि चली दुपहरिया परा बा के बागी सागी होबे न करी, चली आम साम तूर के लइके भाग ले, फुर होई जाई। मुला अब हियां हम बैठा मिल गए तो तू करबे का करा? देखा कल्लू, ई मेहररुन की नाय हमका मगरमच्छ का आंसू देखाया ना, बताई दियत हई। अब्बे हमका झूठ फुरा कहबा ना, तो हम जाके तुरंत अपने मम्मी का लइके अउबे, बताई दियत हई। जाना कि नाय कि तो आपन ई आदत जौन बा, उ छोड़ दा। जब देखा तब केवल छेड़ब, लड़की छेड़ब, ये पढ़े लिखे हैं, ये सीखे हैं, ये इनके और कुछ ना आवत। हम भला आए रहे इनके आम चोरावे, हमरे आम ना है ना का? तोहरे अथी दुनिया में आम बाटे, जौन सब चोराए चोराए ले जाए। अरे घर भाई चोर हा, पूरी दुनिया चोर नाई बसी बा तोहरे सब की नाई। तोहरे सब रात बिरात जब देखा दिन दुपहरिया डाका डालत रहा था, जौन चीज होए तौने में, खेते हुए, बारी हुए, बाग हुए, बगीचा हुए, अपनी किनारे सबका समझ ले हैं। जा फुलगेना, तू का हम यस नाई जानत रहे न, तू हमरे साथे इतना बड़ा धोखा करबू। खैर, सही बात लागत बाटे। हमहू के लागत बा, ई कलुआ हमसे बहुते ज्यादा प्रेम करत है। और ना सही ने हम इतना सुनाई देहन, हमहिन बड़ बोली होई गई लागत बा, कुछ ज्यादा बोल देहन। अब बतावा, कल्लू बैठ के ऐसे रोवत है अछना धार के। अब जे देखे का समझे, ला अपने कल्लू के मनाई ले भाई, ई ठीक बात न हुए। ओका मनाए वनाए रहबे, तबे हमका पक्का आम वाम खाए के मिले और अचारो सिरका कुल बन जाए हमरे घरे। हाँ, नाय तो हमरे एको पेड़ पालो हइये नाय ना, उ तो हम उतना डींग हाँक दिहन कल्लू के ताई। हाँ, कि जौने ई ना जाने कि हम सही में अमवे ताई आए रहन है। अब फुरे बताई देई भैया बहिनी, हम आए तो रहन अमवे ताई। मुला जब कल्लू के देखेन, तब आपन दिमाग के घोड़ा हम खूब दौड़ाएन। अब लावा अपने कल्लू के मनाई, तंची चापलूसिया तो करहिन का परे कुछ पावे के ताई भाई। हाँ, नाही तो और का हमें करे ठोक मरी है। हाँ, दुनिया के सब लड़के मर गए हैं कि जाबे करे ठोक साथे बियाह गौन करबे हम। अच्छा ये कल्लू, अब ना रोवा कल्लू, तू का ऐसे देख के हमरो करेजवा फाट जात बाटे कल्लू। ना रोवा हमार कल्लू, हमसे गलती होई गए। फुरे बताई दे राम जाने, हम तोहरिन खातिर उतनी दूरिया से आएन हैं। हम सोचेन हमार कल्लू वहीं बैठा है, अकेले घमवा में सती होत है, तो हमहू चली उनके सथवा सती होई जाई। मुला हमरे तंची गुस्सा लाग गए, तू बोल दिया, यही नाते हमहू तू का उल्टा सीधा सुनाई देन कल्लू, माफ कई दा। अब न कहबे तो कुल तू का। बस करा हमार फुलगेना, बस करा। तोहरे आँखी से जौन आंसू गिरत बा ना, तो हमरे आँखी से खून गिरे का जान लिहू। हम तुका रोई नाई देख सकित। रोवा ना फुलगेना, आवा, आवा हम तू यही पेड़ बैठ के गाना गावा जाए और आम रखा। खावा जाए। हमरे बड़की अम्मा आज कही है कि कल्लू, आज जाए के पूरी दुपहरिया आमे के पेड़े बैठा रहे, अब एक्को आम केउ तूरे न पावे, जानियो तब हम। ए कल्लू, देखा हमहू आइ के बैठ गए। अब चला गनवा पुरवाई लिया जाए, जौन बिचवा में अधूरा छूट गया रहा है। हाँ, चला फुलगेना, शुरू करा जल्दी से। अब दूसरी कड़िवा गावा, जौन जेठवा वाला बाटे, हमहू गवाउब तोहरे साथे। ओ दूसरा संदेशा जेठ जी का आया, जेठ जी का आया, हाँ जेठ जी का आया, दूसरा संदेशा जेठ जी का आया। ओ छूट जाला रहिया हमार नैहर में, छूट जाला रहिया हमार नैहर में। हो नीक लगे ठंडी बयार नैहर में, नीक लगे ठंडी बयार नैहर में। ओ तीसरा संदेशा देवर जी का आया, तीसरा संदेशा देवर जी का आया। ओ लड़ जाला नैना हमार नैहर में, लड़ जाला नैना हमार नैहर में, नीक लगे ठंडी बयार नैहर में। भैया और बहिनी, अगर आप सबका हमार वीडियो पसंद आवे तो प्लीज हमरे चैनल का लाइक, सब्सक्राइब और कमेंट बॉक्स में जरूर बताएं। आप सबका जितना यार दोस्त हुए सबके लगे शेयर करें और हमार सपोर्ट करें। आप लोगन के बहुत बहुत धन्यवाद। हाँ भैया, जो जियत जागत रहब तो अगली वीडियो में फिर आप सबसे मुलाकात होए, और ना तो फिर देखा जाए।